हजार दाईं हम तुमसे कहन, कहत कहत हमार मुँह खियाइ गए कि जब कबो हमरे घरे आओ तो राहे मा से कुछ मर मीठा, टाफी, बिस्कुट कुछु लइके चला आवा करो, लेकिन तोहरे अंदर कौनो सुधार होए के नाव नाहीं लियत बाय। जब अइबो तब वैसे हाथ झुलावत आए ठाड़ होइ जाबो मंगता यस। हमें तो लागत तोहर उमिरिया यही मेर बीती, दुनिया सुधर जाई, लेकिन तू सुधरे के नाव नाहीं लेबो एकदम से। ए मनफैला, चुप्पे ठाड़ रही, घरा वरा फूंक देबे का, बताई देते हैं। लड़के हुए सारे, जमराज के अवतार भए कि लड़के हुए सारे, ये यस लड़के संझइन उछिन होइ जाए, छुट्टी मिल जाए सारन से। मने बताओ, ये हमार जियरा लइ लेहे रहे, अब तू चली है नियाव छाँटे हमसे। का होइ गए पांड़े बाबू, जड़ाइ गयो है का? अब तो ठंडिया थोड़ा नाव धरे बा, तब कैसे जड़ाइ गयो हद बनहि के? का होइ गए भैया? कुछ पूछबे न करब पेलई काका, काव कह जाई तुमसे हम। ससुरारी में इतना बड़ा अत्याचार हमरे साथे ये सब करत बाटे कि जवन मने अब कहूँ दुनिया में केहू के साथे भबई न केस है काका। कलिया संझवा क हम आयन त मने खाना पीना खाए के हम कहन चली कुछ आराम करी, सोई अपन। इनके घर के दू ठो चंडाल लड़के कहिन चलो फुफ्फा हम बताई तुम्हें कहाँ सोवे का है। लइके गए हैं वही मशीनी कमरा में, हमार बिस्तरा बिछाए दीन है। अब रजाई लावे के बहाने दरवाजा बहिरे से बंद कर लीन है, पंखा ऊपर से चलाए दीन है। सारी रात हम पंखा के बटन ही हेरन है, सारी रतिया। जब सबेर होइ गए है, तब जान पाने कि पंखा के बटन तो कमरा के बहिरे लागे सार। अरे काका, सारी रतिया हम गुर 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 कांपन है वही कमरवा मइहाँ। कथरी ओढ़े परा रहन, भगवान पता नहीं कैसा हमें बचाए लीन है, लेकिन ई जान लो कितना पितकोप हमरे लागई है, मना कहा था मार डारी है न सारन का हम। का कहा लड़कन का ससुरे, पता नहीं कहाँ से ई अनवादी सीख के आवत है। बताओ, तोहार तो जियरा ले ले रहे पांड़े। मने यह मियाँ चाही, यह कौनो अनवादी हुए, हमरे तो कुछ समझ नहीं आवत कि हम का बोल गए अपहर। अब ई कहे सुने कौनो फायदा नाई बा। एक काम करो मनफैला, वह करुआ के तेलवा थोड़ा गरम करके दो तीन घूंट एन्हे दियो पियाए। अब जसस घमवा तेज होई ना, एन्हे राहत मिले चालू हो जाई। तो पांड़े एक बात बताओ, जैसे लड़कवा तुहें बंद कर दिहिन, उ तो हम जानन, लेकिन तू भड़भड़ायो नाई, चिल्लाने उल्लाने नाई कमरा के अंदरवा से, जैसे आवाज मारे रहा तुहें, क्यों ना क्यों तो सुनबे करत। तुअर नाई चिल्लाने न काका, 12 बजे तक वहीं फेंके रहन कमरवा मइहाँ, लेकिन ये सारे घरा घरा टीवी चलाए बैठा रहे, क्यों नाई खोज खबर हमार लीन है। हम का बताए जाई, बस बोलकारो ना हमें, हमार खून भर खौलत है एकदम। जीजा हो, तू ढेर अफनाव ना, जवन बतिया वहीं हमरे दीदी कहिन है, उहै सही है 100 के 100। जैसे जब मनई घर से ससुरारी के लंग जाए, तो हमरो यह कहब है कि कुछ टाफी, गोली, बिस्कुट लइ लिया रस्ता मा से, जैसे कि ससुरारी के लड़के पड़के थोड़े खातिर भाव करें। तब तू हरदम में पता नहीं का 1 रुपया में नौ चवन्नी करे में लपटियान रहत हौ। ई नाई कि 100-200 रुपया खर्च कर दियो, कम से कम वही लालच में लड़के वाले घर के तिका तोहार सेवा खातिर कई दिन करें। हे बवंडली, आँखी के सामने दूर होइ जाओ, नहीं तुहें तोहरे दीदी दुनो जने का गिराए के मारब। मने रुपया कहूँ नाचे गाए खरती आवत है, तमाम मेहनत करित है, उखुड़ी बोइत है, ओका गोड़ी सींचित है, खाद पानी देइत है, तब एक टाली गन्ना पैदा हुआ, तो ओका बेचे के बाद रुपया आवत है। हमार रुपया न खर्च हुए, चाहे परान निकल जाए, वो हमें मंजूर है। रुपया खर्च करे खातिर हमें ना बताए, ओका बताए, चला जाओ यहाँ से। आपन लड़का तो थामी नहीं पाइन, ससुर नहीं के, आए हमें ज्ञान दिए, भागे से। यस है बवंडली, पांड़े के लाग है जाड़, उन्हें बहुत ढेर बलकारो ना, बेचारे रात भर जूझे है वही कमरा महिया, और तोरे घर भर एक्को नाई सुने नाई है। अब नियाव न छांटो बिला जरूरत के, जाओ एक लोटा दूध गरम कर लो, थोड़ा हरदी डार के, और वह लइके चलाओ, वह थोड़ा थोड़ा नहीं पियाओ, अब राहत हो जाई। अब ई कुल कानून न चकरो भाई हिया। उहे तो कुल आफत है काका, गइया दुहे तो कोशिश में लाग रहन एतेक देर से। उ छटक गए, दुधवा न दिहिस, जौन कुछ देहे रही उहा अड़ाई गए। का करी, कुछ समझे में नाहीं आवत है हमरे तो। ना, ना, तुहें कुछ करे जरूरत नाहीं, खाली एक एहसान हमरे ऊपर करो कि यहाँ से भाग जाओ। तोहार तो हम सकलियो नाहीं देखा चाहित, बिल्कुल कौनो माने में तुहें हम देखा नाहीं चाहित, चला जाओ यहाँ से। तब जीजा, आखिर हमरे ऊपर इतना काहे रिसियात हो भाई? आखिर हम तो सिखाई नाहीं दिहन लड़कवन का एका कुल करे खातिर। अब लड़किया हुआ कह डारिन तब संतुआ कराओ जीजा, उनका जियरा लइ लिया तबो तो नाहीं लौटी कुछ। यह अगिया सेंकव खूब नीक के और तेलवा लियो पी, अब बस तुहें आराम हो जाई। ना, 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 तोहरन सबका कीन करतब है। हम संझवै जान गएन रहा, जैसा तोहरे घरे पहुँचन है इनका लइके, तैसा हम जान गएन ना कि कुछ न कुछ होए के लिखत है आज। जब अपने बहिन के तू गोड़ धोआए रहा बुलाए के, और हमें नाई पूछे रहा, तब्बे हमें शंका होइ गई रही। हम जान गए ना कुछ न कुछ दाल में काला है, लेकिन हम सोझ जीव के मनई, बहुत ज्यादा उजुर नाई किहन, वह कुल हमरे साथे भय है। हमें वही लगा रही चेत जाए रहा, चुप्पे निकल लिए रहा, लेकिन मत मार गए रही हमार। ना, ना जीजा, ई तो गलत कहत हो तू, सौ के सौ गलत है, सही नाई है बात। हम तोहार गोड़ यह नाते नाई धोआयन कि जैसा जूता उता पहिरिया हो, ठंडी का दिन चलत बाय, तब हम लिहाज किहन तोहार, ठंडी न लागे यह मारे नाई धोआयन है। और गोड़ का जीजा, तू कहो तो तोहार देहिया भर धोए डारी अब 5 मिनट महिया हम। गजब के बतुआत हो तू बौंडली। एक तो बेचारी जड़ान है, तमाम थर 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 कांपत है, और ऊपर से तू उनका देहिया भर धोवे के बात करत हो। अरे मान बाभन हुए, कुछ तो इज्जत सम्मान तुहे रखहिन का चाही उनका। अब जियरा लइका मनबो, हैं? यह मेर कुछ न कह डारो कि मने जिंदगी में तोहरे मोहारे अब गोड़ न धरे पांड़े बाबू। मने देखत हो एकर सारे चपराहा के, एक तो संझा का आएन तो हमार गोड़ नाई धोइस, रात भर पंखा चला के सार वही में हैरान कर डारिस, अधमरा कर दिस हमें, और ऊपर से अब कहत है नहुआवे कहिया। मने तू के होई के पैदा भयो भैया, चला जाओ यहाँ से, चला जाओ, काहे हमार दिमाग खराब करे में लपटियान हो तू? नहीं, नहीं, पांड़े बाबू, ई तो तू गलत कहत हो। जैसा गोड़ धोए वाला जौन प्रोग्राम है, उ बियाहे में एक दाईं सभई मिलके गोड़ धोए जात है दुल्हा के। उहो सांकेतिक रूप से, पूरा नाई धोवत, खाली बस हाथ भिए के छुआए दियत है। उ एक दाईं धोए दिस तो जान लो, होई गए उमिर भर का खर्ची। अब जय दाईं अइबो, तय दाईं गोड़वे नाई धोए जाई, हद भय नहीं के। उहे बात तू पकड़िया वका खींच खींच के बढ़ाए दियत बाटो। तोहरो एमहन थोड़ बहुत गलती है पांड़े जी। हम समझते हो, है नाई तू कौनो बात कहिया। अब एक काम करो, जड़ाए तो गबे किहो, गलती तो लड़के कइन डारिन है। अब तू यह आग सेंको, थोड़े कड़ुआ तेल पी लियो और आराम करो। एकरे अलावा तोहरे बस का कुछ है वह नाई भैया, हमार कहा मान लियो तू। हाँ, एक काम और कर सकत हूँ मनफैला बच्ची तू। एक ठो कटोरी में थोड़े कड़ुआ तेल ले लियो और वहीं दू दाना लहसुन और थोड़े प्याज कूच के डाल दियो और ओका यही अगिया धर दियो कटोरिया। जब गुज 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 खूब नीक के चुराए लागे, तब वही मा से चार चार बूंद तेलवा इनके दुनो कनवा में डाल दियो और थोड़े नकिया में डाल दियो। अब जब वो गरम गरम तेल इनके खपड़ाई चढ़ी तो सारी ठंडी निकल के बहरे आ जाई। ना जो कहूँ यही सर्दी जुकाम इनके धर दिस, तब ये हैरान हो जाइहैं एकदम से। हाँ भैया, काहे के नाई, खाली तेलवे काहे के डरबो? ले आओ कौनो सरिया ओरिया गरमाए के दुनो कनवा में खोस दियो, बस छुट्टी पाई जाई, बहिर होई के बैठी सनकारो हमें जिंदगी भर। हे बाबू, हाथ जोड़ी ते तोरे सब चला जाओ, हमरे ऊपर जवन दुख संकट परा है तवन हमरे अकेले झेले ओराई, तोरे सबका हमें जरूरत नाई है। नाही, नाही पांड़े बाबू, सरिया और सरागा पेले के बात नाही है। जैसे तू मान बाभन हुआ, तुहें कष्ट में देख के हमें बहुत कष्ट है अंदर से। अब फाड़ के नाई दिखाए सकित, नाई बस छतिया फाड़ के तुहें दिखाए जाए, कितना दुख हमें है। जैसा उ तेलवा खौलता नाई डारे के तोहरे कनवा में भैया, वका सहुआए ले हैं, अंगुरी डाल के चेक कर ले हैं, जब सहे लायक होई तबे डरी हैं। तू पता नाई काहे आज कुल बतिये हमरे सबका उल्टा समझत बाटे। मनफैला बच्ची, ले आओ तेलवा, ले आओ, सहुआए डारू, गरमे न डार दिहु एकदम कि चलचलाते चला जाए अंदर वहाँ तक। हे पलई काका, माफ करो, हमें अब बिल्कुल भरोसा रही नहीं है। ससुराल के मनइन पर तो हमें सपने में भरोसा नहीं है। 10 साल में जौन धीरे धीरे कई के थोड़ बहुत भरोसा जुहान रहा, वो आज एकदम खत्म हो गए। यह पूरी पृथ्वी पर केउ माइक लाल पैदा नाई भए रहे, जे गजोधर पांड़े का धोखा दे दिए। लेकिन अब का कह दे, कह करके गाय हमको थमाई थी शेरनी, सबसे बड़ा धोखा हमें ससुराल से मिला। और जौन कुछ बचा कुचा रहा तौन आज धोखा हो गया हमरे साथे। अब तोरे सब चला जाओ, यह सबसे बड़ा एहसान होई हमरे ऊपर, हमरे ऊपर जौन कुछ बीता है तौन हम झेल लेब। वैसे हम तो चाहत रहन कि हमरे अनुभव का कुछ तोहें लाभ होइ जाए, कुछ न कुछ तोहार मदद हम कर देई, लेकिन जब तू मनम ठान लेहे हव अपने, नाही कौनो मदद लेबो तो भैया का कह देई। अब सेंको साको यह आग वाग अपन, और आगे से एका होशियार रहो कि जब कबो ससुरारी आयो तो कुछ सर सामान लेके रास्ता में से तब आयो, तब अच्छा खातिर भाव तोहार होई। चलो हो पेलई काका, चली अब, जब नाई कुछ माने के तैयार है तो भाई का कीन जाए। जीजा हो, जैसे ठंडिया लागे पर देहिया भर अकड़ जात है मनई के, तोहरो अकड़ गए हो, यही नाते तोहार अकिलिया लागत है काम नाई करत। चलो वही खटियवा पर ओलरो, बस अब्बे देहिया भर तोहार कचर जाई, बस आराम हो जाई। जैसे अब्बे देहिया भर ढील धरी, तुरते तोहें आराम हो जाई, मिनट भर नाई लागी। चलो ओलरो। कहे न दाई कि हमें ससुरारी के मनई कौनो भरोसा नाहीं है, एकदम खतम होइगा, आग लाग के बर गया सारा भरोसा हमार। तू चला जाओ, काने कूड़े कौनो जरूरत नाहीं है, नाहीं बस तूर देवे का अंग हमार, बस अंग भंग होइके बैठी हम। जाओ, जौनी मेर बीती तौनी मेर हम बिताइ लेब भैया, अब सकल न देखाओ हमें बिना मतलब के, जाओ भाग जाओ यहाँ से। बवंडली भैया, चिरौंजी भैया और पेलई काका, तोह सबके हाथ जोड़ी थे, तोह सब चला जाओ यहाँ से। अबहीं इनके ठंड लाग है, ऊपर से रिसिया लाग है, तो ये एक्कौ इज्जत सम्मान तोरा सबका करिहैं नाई। माफी चाही तो जाओ, अब जब ठिकाए जइहैं 2-3 घंटा में, तब आयो बैठो बातचीत किहो, अबहीं जाओ। हे भैया, तोरे लोग जे जे वीडियो देखत हो ना, ससुरारी जाओ तो खाली हाथे न जाओ, और जब खाली हाथे जाओ तो कान पूँछ खड़ा किहे रहो, एकदम हरदम सावधान रहो, ना यही मेर हो सकत है भैया। चल चली हो चिरौंजी लाल, अब कौनो फायदा नहीं है रुके। अरे जीजा, बड़ी जल्दी जागि गयो आज। तोहार सबेरे जल्दी उठे के आदत नाहीं ग जीजा। बवंडली, ऐसा जीजा के दिया न जा रहे हो का बताई देते, तोहरे सब मनई हुए तरसत रहो नास बनाई के। अपना घर भर दू दू ठो पंखा, कूलर, एसी लगाए के सोयो, हम यही गर्मिया में चुरि गएन, मरे मच्छर के देहिया भर छेद डारिन। ओकरे बाद आवा सार तू कहा तब कि मने जल्दी जाग गएन। सोएन कब रहा सारे हम, हैं? तू सब बड़े नरकहा दुई कौड़ी का आदमी है, पता नहीं काहे कहिया हम चलाए थे तोरे महारे पर यहाँ, हमरो मति मार जात है। आए है सबेरे सबेरे चिकवटी काटे, जीजा जल्दी जाग गया है। सोइबै न किहो। नाहीं जीजा, बात ऐसे गर्मी तो पूरे दुनिया में पड़त है ना, कौनो अलगट्टे से हमरे घरा गर्मी नाहीं है। वका कुल बर्दाश्त करे चाही जीजा। अब हमरे घर में जाए मनई है, गनिका तइन पंखा कूलर है, तब के तुहैं दइ दिया बिना जरूरत के? तोहार रिसिहा परब अबहीं गए नाहीं जीजा। अब रिस को हाथ छोड़ दियो, जानो ना जानो। चलो दतुइन कुल्ला करो, प्रेम से नाश्ता पानी हुए, ओकरे बाद बात बतकही होई। दू लोटा नहा लेबो, अब्बे मुड़वा ठंड होइ जाई, जानो। यह सब बात के बर्दाश्त के बाहर होन चली जात बा, बवंडलिया का बताई देत है। खाली एक काम करो तू, हमार मेहरारू और लड़का घर के बहरे करो, साइकिल हमार तैयार है, हम ऐसे निकरी। तोहरे मोहारे पर अपनी जिंदगी में जब तक जियब तब तक ना आइब सार। मने बताओ, रतिया भर हम ये चिल्लाने ना कि बियना ले आओ, ई ले आओ, ऊ ले आओ, क्यों घर भर चूं नाहीं किहो तोहरे? रात भर हमार वह साँड़ बहल्ला यस बैठन बैठे बीता है। ओकरे बाद आए हैं हमसे ये नियाव छाटे, चल दियो ऐसे इज्जत से। जाओ अपने बहन का कह दो घर के बहरे आवे लड़का लइका, यही लगा रे जाब हम। का होइ गए दमाद जी, कुछ रिसिहा परा हो हमें लागत है। भैया यस है कि अब सुधार कर लो अपने आदत में। रिस को है एकदम जान लो पाप के घर हुआ है। रिसिया चाहबे नाहीं करी कब्बो। हमें देख लो सारी जिंदगी बीत गई, कबहु रिस नाहीं किहन। का भय काहे रिसिहा परा हो, कोई बताओ, हमहू जानी तब का कुछ हम उपाय करी भाई। अब का तू कटहर उपाय करबो, हैं? जब सारी रतिया हमार बैठन बैठे बीत गई, एक्का मिनट पीठ नाहीं धरन बिस्तरा पर, हाँ? तब अब भिनहवा का उपाय तू कर लेबो? यह सब दाय उपाय बहुत कर लेबो घर भर, अब रहे दियो, ठीक है? करे को तो रतिया में बीसन आवाज दिया ना, पंखा ले आओ, बेना ले आओ, मच्छर काटत है, गर्मी लागत है, तब ना उपाय के होते तू, हैं? उपाय करिहैं भिनहवा आए के। एक काम करो, तू जौन करे लायक है, मेहरारू के हमार बुलाओ, लड़का बुलाओ, जाई अपने घरे हम। नहीं, नहीं, दमाद जी, तू बात का समझत नहीं हो, पहले बात समझो। हमरे यहाँ एरिया में चोर बहुत लागत है, बहुत ज्यादा तक्र बलाए हैं। मने का तुमसे बताई दे कि भैंस गोरू कुछ नहीं छोड़ते, चोरा ले जात हैं। तो गौवा भर मिलके हमरे एक ठो चौकीदार के हैं, उ रतिया भर गौवा भर में घूम घूम आवाज मारा करत है, "जागते रहो, जागते रहो।" तो कल्हिया ओकरे कुछ कार्य प्रयोजन रहा, उ छुट्टी पे चला गया रहा। अब मौका वारदात पर तू पहुँच गयो। यही से तुम्हें बिना पंखा कुछ नाहीं दे गए है कि कम से कम रतिया भर जगबो, आवाज दिन करबो तो चोर चकार नाहीं है। समझते हो, भैया नाहीं, झूठे रिसिहा परत हो। बहुत काम के काम तू किहो रतिया भर जाग के, जानो। अब चलो दो लोटा नहाओ ठंड ठंड पानी से, खाना खाओ, ओकरे बाद तब जाओ। मने हम यह घर का दमाद होई, तू चौकीदारी लगाए रहे हो हमें रतिया भर को, हैं? बुढ़ाई गए, बुढ़ापा मनई का अकिल बाढ़त है, तोहार तो बुद्धिया भ्रष्ट हमें लागत है। हे भगवान, हे दैव परमात्मा, तू अब प्रगट हो जाओ धरती पर। पाप बहुत बढ़ गया है। आओ भस्म कर दो सारे, कहीं ई धरती रही न जाए कहूँ। रात भर हमसे चौकीदारी कराए नहीं है घर भर। इज्जत से हमार मेहरारू निकाल दो घर के बहरे, नाहीं अब्बे न जनी काव कर डारब हम। जा पांड़े, हम तो एकदम बैलक है ना यार। जब ससुररिया महीना में तीन चार दाईं अइबो त केतना कदर के कइ देई। अब पुरान होइ गयो भइया, तुहैं बैठे दइ दिया था, यह बहुत बड़ी मेहरबानी जानो, जानो। या सहे चलिके नहा धोए जुकाउर खाए लियो। नाहीं तो दिक्कत ई है कि तुहैं 20 किलोमीटर कर्रा साइकिलिया भाँजे के परी बिना पानी के। यही से हमार कहा मानो, चलि के दुइ लोटा नहाओ, प्रेम से दुइ कौर खाओ, ओकरे बाद जाए के होए तब जाओ। इहै हमहूँ समझाइत है अतिक दिया से, लेकिन समझे को तैयारे नाहीं है, का कह दियई। ना, ना, तू समझाओ ना, घर भर मिलके हम्मे चुप्पे हमार मेहरारू निकारो, हम कर्रे जाई चाहे उछिन्न होइ जाई। अब यह जिंदगी है, मोहारे गोड़ नाहीं धरब, मर जाब लेकिन मोहारे पे नाहीं आइब तोरे हम। बिना बोले नाहीं रहाइस होत, का बवंडर किहे हो तू सबेरे सबेरे को पाड़े, हाँ? जब घरा के रखवारी एक रात कइ दिहो तो कौने बहुत बड़ा तोप चलाइ लिहो है तू? मारे है हियाँ सबेरे सबेरे सबका घर भरे धौंसे है। इज्जत से चल के नहाए के दुइ कौर खाइ लियो। अब चलो, अभी मंदिर मस्जिद गुरुद्वारा नाहीं होई कि हियाँ आए के मत्था नाहीं टेकबो तो कल्याण नाहीं होई। तोर मन कही तो आयो, ना मन कही ना आयो। आए है नाटक किहे सबेरे सबेरे। मने मनफैली तो हमार मेहरारू हुवस कि इनके सब कह दे, जाए हमरन घरा है का बताए देत है, जाबो हमरन घरा अब पहुँचबो तब बताइब कि हम का किहन है, तोप चलाएन है कि तरवार चलाएन है, चिंता न करो। पांड़े बताए बताए कुछ न पइबो, मारे जाबो वहूँ, यही से खाए पी के जाओ, यह इतना कहब है।